तो हाय दोस्तों, नमस्कार, कैसे हैं आप सब? उम्मीद है भाई सब मस्त होंगे, एंजॉय कर रहे होंगे, अच्छी बात है भाई। और नए लोकेशन पे आए, देख सकते हो कितना अच्छा प्यारा लोकेशन है पीछे का, यहीं पे वीडियो शूट होगा आज और बहुत ही अच्छा वीडियो आने वाला है आप सबके बीच में। अपना प्यार दुलार जैसे देते हैं वैसे ही देना। और सूरज भाई? और बढ़िया भैया, बढ़िया, बहुत यार बढ़िया। भैया, ये तो फूल सूंघत है, तू सब नाहीं सूंघते हो का? अरे ये है फूल, ये जानते हो भाई किस चीज़ का फूल है? पता है आपको? कमल का फूल है, बहुत ही अच्छा लगता है। देख सकते हो पीछे बहुत सारा फूल है, देख सकते हो पूरा पीछे फूल ही फूल दिख रहा है, फूल ही फूल दिख रहा है, यहाँ से पीछे तक पूरा दिख रहा है, देख सकते हो। और सूरज भाई, इधर आओ यार। हाँ भाई। बहुत ही मजा आया भाई, आज वीडियो शूट करेंगे। बहुत अच्छा लोकेशन है यहाँ पे। अच्छा, एक बात बताओ भैया। का होइगा? एक बात बताओ हमें। अरे, का होइगा, बताओ। अच्छा लागित है तो सबका? अरे, तू तो एकदम गोविंदा लागत है। गोविंदा? हाँ हो, यार, गोविंदा। शर्मिंदा करबे हो का अरे, हमें? जैसे लागत है गोविंदा को जोड़वा भाई हो। जोड़वा भाई गोविंदा के। अरे, वो भैया। चश्मा लगाए और जमत हो। चश्मा भैया? अरे, तुहें देख के तो पता नहीं कितना जने हियाँ फूल उल लेके गिरा परत है। यार, अब तो बंचिकवा लागित है। अरे वाह, चश्मा लगाओ, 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 नहीं गड़बड़ाई जे। लगाए लेन भैया। हाँ, चश्मा हाँ, तो भाई, ऐसे ही मस्ती कर रहे हैं, देख सकते हो पीछे बहुत अच्छा लोकेशन है, बहुत जमा वीडियो शूट करने में वहाँ बहुत मज़ा आया। ये पीछे लोग घूम रहे हैं भाई, ये घूम रहे थे, वीडियो में आ गए, सब ले रहे हैं, देख सकते हो। बहुत सुगंध है इसमें। सुगंध यार, काश मैं अपनी आइटम को देता यार, तो और मज़ा आता यार। लेकिन क्या करें, रड़ुआ है यार, मजाक कर रहे हैं, टेंशन मत लेना, मैं रड़ुआ हूँ यार, ठीक है, आपका भाई शादीशुदा रड़ुआ हूँ यार, कोई आइटम वाइटम नहीं, इस सब चक्कर में नहीं पड़ता है अपना भाई यार, इस सब चक्कर में नहीं पड़ता हूँ, बस ओनली अपने ज़िंदगी पे फोकस देता हूँ भाई। और बहुत ही अच्छा, देख सकते हो कितना अच्छा कमल का फूल है, और आप सबको अच्छा लगता है तो कमेंट करके बताओ, बहुत ही अच्छा लग रहा है। सूंघी, तू सूंघ ये लियो। सूंघो, ये। बड़ा गजब खुशबू है भाई, वाह। अरे, ये तो जानते यार, बच्चे लोग गज हो गए, देख रहे हो कितना मजा ले रहा है, गिर गिर पड़ रहे हैं। वीडियो शूट होने में ऐसे ही होता है। और यहाँ से बहुत दूर तक प्यारा लोकेशन है, देख सकते हो उधर पूरा भैंस वैंस चर रही है, देख सकते हो भैंस, भैंस, भैंस माता, भैंस। और चलते हैं बस, देख सकते हो। और सूरज भी ढलने वाला है, वीडियो आने वाला है आपके सबके बीच में। सूरज ढलने वाला नहीं, मैं यहीं पे हूँ। अरे, मैं नहीं ढलने वाला हूँ। आप तो सूरज हो यार, एक सूरज उधर है। ए, मेरा फूल गिर गया, उठा लो यार। ये लो फूल। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए। यार, ये गुलाब का नहीं, सॉरी यार, ये तो कमल का फूल है। ये कमल का फूल। फूल है कमल का, सुगंध लीजिए। और परबती ना इनके बप्पा के जो तोड़ ले जाए। ओ, सही है, सही है। तो ऐसे है भाई, बस टाइम पास, ऐसे ही मस्ती कर रहे थे। एक चीज़ और दिखाई भाई, एक मिनट, देख सकते हो, ई का है भैया? ये तो जैसा लगे था टोपा है, टोपा। एका ऐसे लगावा जाता है। कैसे लगावा जाता है? ऐसा, ये ऐसे लगा लियो, ऐसे, ये छाता है, ये पानी बरसे तो इसको ऐसे लगा लो। ये भैया पानी बरसात का सबसे स्पेशल छतरी है। ये। और देखो, पैसा भी नहीं लगता है और स्पेशल छाता है, और पानी वानी बरसता है तो कम से कम सर से बच जाएगा, आपका सर बच सकता है इससे, देख सकते हो। अरे छोटुआ बड़ा घूमत है, तुहूँ ले ली। हाँ, बोल, कुछ बोल भैया लोग से, नमस्ते कर। नमस्कार। नमस्कार। हाँ भैया, कमेंट करें, लाइक करें, सब्सक्राइब करें, बोलो। कमेंट करें, लाइक। अबे कमेंट, लाइक, सब्सक्राइब बोल, तो बोल ही नहीं पावत है यार। कमेंट करें, सब्सक्राइब करें। हाँ, तो भाई लोग बोल नहीं पा रहे हैं, छोटे छोटे बच्चे हैं यार, कि क्या करें। आप सबका प्यार दुलार ऐसे ही बना रहे यार, और क्या चाहिए अपने भाई को। और जैसे अपना प्यार दुलार दे रहे हैं, ऐसे ही देते रहिए। और सूरज भाई? और बहुत बढ़िया है, बस हम सोचित है। हाँ, बताओ। यार, लेकिन बहुत जल्दी यार मेरा दुर्गति होने वाला है। ये लोग वीडियो में यार इतना मारेंगे मुझे, इतना मारेंगे यार कि क्या बताएं। और बहुत ही हार्ड वीडियो आप सबके बीच में आने वाला है, और कम से कम पाँच छः लोग रहेंगे तभी वो वीडियो आ पाएगा। इसके मतलब तुम होला जाने वाले हो? हाँ भैया, रेला जाए वाले हैं। हाँ, तो रेलाई तहार चालू होए वाला है। हाँ भैया, बहुत बुरा मरिहैं यार ये सब। देखो तो यहाँ से दांत वाँत टूट जाए यार, ये मुँह वहाँ ऐसे हो जाए। हाँ, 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 हाँ। ऐसे हो जाए भैया। या देखो, ये, या, लेकिन कोई बात नहीं यार, इतना बड़ा बड़ा लड़के भी हमें मरिहैं यार, सोचो यार। चलो कोई बात नहीं है, आप सबके बीच में पब्लिक में यार अपना प्यार बनाने के लिए आप सबको, ठीक है, बस आप सबके लिए जो करते हैं करते हैं यार, एक्टिंग करते हैं, कॉमेडी करते हैं, बस आप सबके लिए करते हैं भाई कि अपना प्यार दुलार दो, अपना भाई भी आगे जाए, आपका भाई जाए, ठीक है, सपोर्ट करो भाई, ठीक है, जैसे सपोर्ट करो ऐसे ही सपोर्ट करो। और देख सकते हो कितना अच्छा लोकेशन पे आए हैं हम लोग, और बस चलते हैं अब वीडियो शूटिंग पे और मिलते हैं भाई वीडियो के साथ। बहुत ही अच्छा वीडियो आप सबको मिलेगा। तो भैया लोग एक ठो चुम्मा दे दियो और bye bye Tata, love you, bye bye Tata. Love you, love you, bye. जय भारत। जय भारत। वंदे मातरम। वंदे मातरम, जय। भारत माता की जय। जय। भाई लोग, बाय बाय।